सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। तिवारी जी, इधर आओ। हाँ, बोलिए सर। कोई भी गाड़ी आए, उसको चेक करिए, कागज देखिए, नहीं देता उसको चालान करिए। ठीक है तिवारी जी? ठीक है, ठीक है। ठीक है। देखिए। ठीक है। रुक, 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 कागज दिखाओ। कागज नहीं है साहब। कागज नहीं है? नहीं है। हेलमेट? हेलमेट नहीं है। हेलमेट भी नहीं लगाए हो? हेलमेट नहीं है। जूता भी नहीं पहने हो? जूता नहीं है साहब। मास्क भी नहीं लगाए हो? भूल गए घरे। चलो ठीक है, पैसा निकालो, पैसा निकालो चालान का। नहीं है साहब। पैसा नहीं है, फिर गाड़ी चालान हो जाएगी। छोड़ो गाड़ी, कागज निकालो। चाहिए पैसा साहब? अरे, 500 रुपये दे। अरे, 500 साहब, बहुत ज्यादा बताओ। अरे, चलो, 400 रुपये दे दो। इतना है ही नहीं यार, कहाँ से देब हम? गाड़ी लेके चल रहे हो, तुम्हारे पास पैसा नहीं है? अरे, तो पैसा नहीं है, क्या करें? इतना बहुत ज्यादा चार्ज बताए देता है ना यार। कितना है? ज्यादा से ज्यादा 50 रुपये मिल जाएगा। चलो, 50 ही निकालो, लाओ, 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 दो, 50 निकालो। चलो, भाग जाओ, भाग जाओ, भागो, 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 भागो यहाँ से, भागो जल्दी, भागो, निकल जाओ, रुकना मत, निकल जाना। रुक, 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 डीएल दिखा। डीएल नहीं है सर। मास्क भी नहीं लगाए हो। मास्क ना, गाड़ी चलात रहे, उड़ गया। जूता भी नहीं पहने हो। जूतवा धोए रहे ना। चल, चल, पैसा निकाल। पैसा भी नहीं साहब। पैसा नहीं है? ना। पैसा नहीं है तो जो है गाड़ी चढ़ रहा है, पैसा नहीं दे पा, ठीक है, ठीक है, गाड़ी चालान कर रहे हैं, ठीक है। 10-20 रुपये छुट्टे होए साहब, कहा दे दे है। 500 रुपये कम से कम चाहिए, नहीं तो गाड़ी चालान कर देंगे। 500 नोट ही नहीं है। नहीं है तो ठीक है, गाड़ी चालान करें, गाड़ी अरे, गाड़ी चालान ठीक है, गाड़ी खड़ी कर, गाड़ी खड़ी साइड कर, गाड़ी साइड कर, नहीं तो पैसा निकाल। अच्छा, कितना दे है? 500 रुपये दे, 500 रुपये। 500 रुपये नहीं है। 500 दे। 100 रुपये है बस। देगा कि नहीं? 100 रुपये दे। 100 रुपये। दे 500, 500 रुपये, 500 रुपये। दे, दे, दे। निकाल, निकाल, पैसा निकाल, पैसा। यार, छुट्टो में आ गई नहीं। वहीं पूरा ले ले। चल ठीक, भाग, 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 भाग यहाँ से, हट, हट, हट। साले पैसा लिए रहते हैं, फिर भी साले नहीं देते हैं। ये क्या करते हैं, पैसा लेके उसके बाद फिर मार बोलते हैं, "पैसा नहीं, पैसा नहीं है।" रोक, साले, रोक, रोक। गलती होइगी साहब, गलती होइगी साहब। अच्छा, चल, चल, ठीक है, साहब से मिल ले, साहब से, साहब से मिल, साहब से। ठीक है साहब। साहब से। हुजूर, गलती होइगी मालिक, गलती होइगी। क्या हुआ? क्या हुआ, क्या हुआ, बोलो। अरे जी, ये लड़कवा ना साहेब के ऊपर चढ़ा दिया है, साहेब लड़के। बदतमीज, तुम्हें दिखाई नहीं देता, सब खड़े हैं तुम्हारे। सर जी, ब्रेक फेल रही गाड़ी का, क्या करा जाए? ब्रेक फेल है तो गाड़ी ठीक करा के आना चाहिए तुम्हें। चलो, जो कह रहे हैं, फेल है। तिवारी जी जो कह रहे हैं उसको समझ लो अपना। तिवारी जी, देखो क्या कह रहे हैं। साहेब, हमसे तो बस गलती होइगी। ए, हाँ, जा पहले साहेब हरे के लेके कुछ नाश्ता लेके आओ। पैसा ना ले यार। अच्छा, रहा दे, हम खुद ही जाते हैं। जा, जल्दी आओ, जल्दी आओ। जा, जल्दी आओ। सर भैया नमस्ते। नमस्ते भैया, का भैया, का चाहिए? बड़का ठंडा है। बा। ए, दे दे एक डिब्बा। एक डिब्बा? हाँ। हाँ, एक डिब्बा। एक ही? हाँ, हाँ, वो है एक ही। 1.25 लीटर का है। 1.25 लीटर के? 2.25 लीटर के ना दे। कहाँ जानी यार, कौन सा? दे, दे, दे भाई, दे भाई, दे। ये वाला है यार, देखा कितने का हुआ। हाँ, हाँ, ये चाहबे करी। ठीक हो ना? यार, कह दिया, हरे, हरे। पकड़ा। और ऐसा करा। बोला। आठ ठी समोसा दे दिया। आठ ठी? पन्नी में दे कि कागज उगज में? अरे, पन्नी में देबे कि कागज में, का हम ले जाते। और बताई। बोलत रहा, बोलत रहा। चार ठी सिगरेट दे दे है। कवन चाही? गोल फ्लैग दे दे और का? ना कैप्टन हो, कैप्टन दे दे। यार, मरचा लेबे कि चाटे वाला चटनी? ना, ना, मरचा दे के चटनी आजकल चाटत। हम कहीं चाटा था, ना, हो जाता। चला ले, आठ समोसा। सिगरेट चार ठी। हाँ, गिलास जना देहनी है गिलास। कैप्टन है यार, कैप्टन। दे दे कैप्टन, वही दे चार ठी। देखी चार ठी हो गया यार। ला, चार सिगरेट बा। अरे दे दे सेठ की, बहुत सही। चला का गिनी, बाचा। माचिस एक दे। माचिस? हाँ। नहीं दे, जलावे पर वैसे। अरे नहीं देबे की। पैसा इतना सामान लइ जात ही, जलावे बेरे जना उधार मांगत ही। अरे यार, हम एकर कहत नहीं कि तू हल्ला मांगत है। दे, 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 दे। अंड बंड बोलत गुस्सा लागत है यार। बहस जिन करा। और का दे? एक, दो, तीन, चार। अरे हाँ, मेन चीजिया भूल गए, मीठा बढ़िया वाला बा। यार, सब बढ़िया, बहुत मीठा ना दे, वही लड्डू बा। दे यार, तब का होटल रखे हा? यार। दे, अच्छा, वही 1 किलो दे दे। 1 किलो? हाँ। लड्डू बा मगज वाला। दे, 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 1 किलो दे। 1 किलो दे। तनी जल्दी करा, दे। अरे जल्दी करा सेठ, इतना देर लगाए यहाँ। यार, तौलत ही मार जल्दी आई गया है। या, और धरा। अरे धर दे भैया, धर दे। दे। अपन। ले पकड़ा। दे। हाँ। देखी बड़वार पन्नी ना होए तोहरे लगे। बड़ी पन्नी नहीं बे यार। चला, ठीक है, रहे। ए, कस हो? ए रहो। का कहा सेठ? अरे पैसवा वैसवा। पैसवा? हाँ। पैसवा हम न देब, साहेब मंगाए हैं सामान। कौन साहेब? साहेब पैसवा मंगाए हैं? साहेब के ना जानते हैं? नाही, कौन साहेब हैं, के हैं? बुलाई का साहेब के? का भा? बुलाई का? अरे यार, पैसा दे यार, हम साहेब को नहीं जाने। भेजी? भेजा। रुका भाई। साहब के हैं? अरे एसआई आई यहाँ, दरोगा। एसआई दरोगा को चिक्की लगा है क्या? और का? कहाँ? यहाँ ही चौराहवा पे। अच्छा, जा जल्दी पैसा लेके आवा। हाँ, ठीक है, साहब ही दे। जा, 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 जा। ला साहब, नाश्ता करा। बड़ी देर लगाई दिहिन सेठ। लाओ, लाओ, लाओ। क्या गिलास के? साहब, आप ये भैया, माओ दे दे यार। लो यार। दे दे यार। आप ये गाड़ी चढ़ा दिया, उसके बाद। रुक बे, पहले साहब के दे दी। ओ, बड़ा ठंडा रहन साहेब। साहेब, मीठा खा लिया। अरे तिवारी जी, इसको ले जाओ, गाड़ी में रख दो, बाद में खाया जाएगा। अरे साहब, खाई लेबे की? ना, ना, हम बाद में खाएंगे, अभी समय नहीं है, गाड़ी चेक कराना, यही काम है, क्या खाना पीना है? अच्छा, ले साहेब, ले साहेब, ले जा धरा। साहब, सिगरेटवा लिया है, पी लिया। दे दुकान भेजी। साहब, माचिस लिया। तिवारी, सिगरेट पियोगे? साहब, साहेब से कही, साहेब जाइए। हाँ? साहब, पी लिया ना सब कुछ? हाँ, बताओ, कहाँ घर है तुम्हारा? साहब, ढकेलू पुरवा हमार घर है। ढकेलू पुरवा, किसके लड़के हो? सुखू प्रधान के साहब, ना जानते का? तुमको देखा नहीं कभी। साहब, हम ऐसा है, दिल्ली रहत रहे। दिल्ली? हाँ। तब ही तो नहीं दिखते हो यहाँ। हाँ साहब। ठीक है, जाओ। आइंदा ऐसा गलती मत करना, मास्क और हेलमेट सब कुछ लेके चलो, नहीं तो चालान कर दिया जाओ। ठीक? साहब, जाई अब हम। हाँ, हाँ, जाओ, जाओ। साहब, हाथ में मिला साहब। जाओ, हाथ बाद मिलाना, चलो। ठीक है साहब, मिला लो। साहेब, आप गोड़वा छू ले साहेब। चल दे। अरे साहब, सॉरी साहब, सॉरी। जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। रुक, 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 देखी जन पर्सिया लेहे है। हाँ। हम कुछ बाबा की झूठा ही ऐसे वर्दी चढ़ाई के ले। अरे भैया, देख ले, पुलिस से कौनो भरोसा ना होता है। वो केवल वर्दियों में चल देते, पैसा तो हाथ है ही ना। रुपया यार। देखा। अरे यार, हाँ यार। रुक, गिन, पकड़, गिन तो। गिन, गिन। एक, दो, तीन, चार, पाँच। देख फिर। 2500। अरे, देख, देख, देख। ले, दो ठे मार, तीन ठे। चल, ठीक है, जा, चल। आज इतना काम कर ला ही कि भाई ये। हाँ, बस, बस। ऐसे रजा रोज मिले तो का बात। चल। चल, चल, चल। तिवारी जी, बहुत समय हो गया, चलो थाने चलते हैं। चलिए साहब। चलो। अबे ससुरवा गवा पैसवा लेके ना आए, पता नहीं कब पैसवा लेके आए, काहे साहेब साहेब मंगाए हैं, कुछ समझ में नहीं आए कहाँ गवा। अरे साहेब! क्या बात है? अरे पैसवा, पैसवा। पैसा, पैसा बे। जो भाई नाश्तवा करे हैं। कौन सा नाश्ता? अरे अभी अभी आप मंगाए थे ना, लड्डू मंगाए, ठंडा मंगाए। किससे? समोसा। खाए कि नहीं आप? बेवकूफ हो क्या? अरे हाँ, आप चेकिंग लगाए थे ना? हाँ, लगाए थे। तो वहाँ नाश्ता गया था? हाँ, हाँ। हाँ, तो वही आप मंगाए थे, वो ले गया है ना एक आदमी। पैसा नहीं दिया? पैसा से कुछ नहीं दिया। कितना हुआ? 550 रुपये। इतना नाश्ता थोड़ा भेजा, 500, कितना महंगा लगाए हो? अरे, 1 किलो लड्डू गया, समोसा गया, ठंडा गया, गिलास गई। तुम्हारी पैसा दे दो, तुम्हारी पैसा दो जल्दी। अरे साहेब, मालूम पड़ रहा है पॉकेट मारते साले। पॉकेट? पुलिस होकर तुम्हारा पर्स मार दिया, तुम्हें बदतमीज पता नहीं चला? पता ही नहीं लगा, वो मार गए, पॉकेट तो ले गए। अरे तिवारी, मेरी अंगूठी भी ले गए यार। साले चोर थे, मालूम पड़ा। लो दे दो। कितना हुआ? 550। लो तिवारी, दे दो। आइंदा बगैर पूछे पैसा किसी के जो दे उससे लेना। अरे आपको बताया कि सर मंगा रहे, साहब मंगा रहे हैं, हम इसीलिए दिए ना उसको। और आइंदा बेवकूफी मत करना है, अंदर कर दूंगा। हम कहाँ बेवकूफी कर रहे हैं? ठीक है बेटा, कायदे से रहना, दुकान चलाओ। चलो तिवारी। भैया हरे, माई बहनिया हरे, सबसे पहले हाथ जोड़ के सबसे नमस्कार करत है। हमारी वीडियो दिखावे के ई निर्देश बा कि ऐसन फराडन से सदा होशियार रहे जाए। जब ए पुलिस के चूना लगाई सकत ही, तो हमरे तोरे चूना में कितना देर लागे? भैया बहनिया हरा, अगर हमारी वीडियो आप सबके नीक लागई तो हमरे एके गौतम चैनल के सब्सक्राइब करा, लाइक करा और हाँ भैया, वीडियो के अंत में कमेंट करे जिन भूलत जा।